जल्दी खाना खाई लेई, चली काम धंधा करी। और नवरात्रि तो लगी बा, अब अम्मा भूखी है नहीं, हम का रही भूखी। बहुरिया, ए बहुरिया। हाँ, का है अम्मा? का करत है? खाना खाए बैठी है, खनवो ना खाई का? तोरे शरम नाही लागत? अउ हम हियाँ भूखी पियासी बैठी है, 10 बज गवा, अतई अकेले अकेले खाए लागे। अरे अम्मा, तू तो भूखी हऊ ना। के कहा है? अरे तुहिन तो कहत रहू ना कि हम 9 दिन के भूखी रहबै। 9 दिन के नाही, चढ़ती उतरती कहे रहे हैं। लेकिन फोनवा पे तो केहू और के कुछ और कहत रहू हो। फोने पे हम केहू से कुछ भी बतियाई, तोसी का पड़ी बा? अब खाना तोहार हिस्सा तो नाही बना बाटे है, अब हम खाई लेई तब तोहका बिना बनाई थी। अब तई कई बजे बनौबे, त कई बजे हम खाबे? 10 बज गवा बा, अब बनौबे तो हम कब खाबे? अरे तुहिन तो ऐसे चिल्लात रहत हू ना कि हम मोहल्ला में कि हम 12 बजे खाई थी, 12 बजे खाई थी। तब तक जा तू पूजा पाठ करा और हम तब तक खाना बनावत हई। देख, हमसे भूखे पेट भजन वजन नहीं होता है, सुने नहीं है का? अम्मा, एका भक्ति नहीं, तब तू पाखंड करत हू। हमका भक्ति ज्ञान ना सिखाउत हई। हाँ, जल्दी से तई खाना बनाओ, हम नहाए धोए के आवत हई। ठीक बा, जा। चली सब्जी काट ले, आलू टमाटर के सब्जी बनाई दे और रोटी बनाई दे, नहीं वही चिल्लइहैं। हे भगवान, ऐसे बुढ़िया तो हम पहली बार देखा। बतावा, ओ दिना कहा है फोने पे कि 9 दिना भूखी रहबे, हाँ? और आज भूख के मारा छटपटात है नी, पूजा पाठ करत ही नी। का हो बहिन, का होत बा? कुछ नहीं बहिन, खाना बनावत हई। इतनी जुनिया तू खाना बनावत हो? एक बार बनाए रहे बहिन, अभी दोबारा बनावत हई। सुबेरन सुबेरे दोबारा बनावत का नौबत आई गई? अरे तू कहाँ गई रहू, ई बतावा। हम त खेते गए रहे बहिनी, देखा त निरावन रहा रच के, तो वही निराए है, तो हम कहलिए चली भैंसिया के डाल दी, भाई खाई ले। अरे कुछो नाई बहिनी, बात ऐसे रही ही कि अम्मा हमरे कहिन कि हम 9 दिना भूखी रहबै, त हम उनकर हिस्सा खाना नाही बनाए, हम आपन हिस्सा बनाए के खाई लिहा। तब अही कि देखिन त कहत हइन कि हम भूखी उखी ना रहबै, हमका खाना चाही। तब वही दोबारा खाना बनावत है बहिनी, का करी? हाँ बहिनी, हमहू तो सुने रहे, हमरे बूढ़ा से तो बतावत रहिन कि हम 9 दिन के भूखी रहबै। अरे वो दूसरे के सामने फेंकत ही नी बहिनी, का करबू, झूठ बोलत ही नी। हमार बूढ़ा तो 9 दिन के पूरा व्रत है नी बहिनी। चली बहिनी, हमहू अपने गोरू के ई घसिया डाल देई, फिर ओकरे बाद बूढ़ो के कुछ फल फलहार बनाए देई, भूखी है नी। हाँ ठीक बा बहिनी, चला हमहू चली बनाए ले खाना, नहीं बहिनी और अइहीं तो चिल्लाए लगी। बन गया खनवा? हाँ बन गवा बाटे। हाँ बैठा, लई आवत है। काहे ते गुस्साई के बोलत है? का करी गुस्साई ना तोहरे ऊपर? पूरे गांव में और मोहल्ला में तो कहत हू कि 9 दिन के भूखी है, 9 दिन के भूखी है, हाँ? और घरे में खाना मांगत हू, और कहत हू हमसे कि चढ़ती उतरती खाली है। ला खाए ला और आराम करा। तो का करी, सब बोलत रहत हन कि हम 9 दिन के भूखे हैं, 9 दिन के, तो हमका बेइज्जती महसूस होत है। ई बिना हमहू बोल देई थी, तो का करी, बोले में का जात बा? तू तो बोल के फुर्सत होई जात हू, और जौन घरे हमार बेइज्जती होत है, ओकर का करी? जब उपास नाही रहे के रहत ओका, तो काहे लोगन के सामने फेंकत हू? अरे अब तो पता चलिन गवा बाटे है, तो अब काहे गुस्सात है? गुस्साई ना, दू दू बार चूल्हा जलावे के पड़त है, दुई बार खाना बनावे के पड़ा है। अच्छा गुस्सा जिन, रहाई दे, अगले साल से भूखी रहबै हम 9 दिन के पूरा, हाँ? और ये बार चढ़ती उतरती रही जात है ही, अगले बार अच्छे से मंदिर वंदिर सजाउब, माता रानी के बोलाउब, अपने घरे कलसा उलसा बैठाउब, तब भूखी रहबै, ठीक बा? गुस्सा जिन। हाँ, तो फिर अब की बार केहू से फेंकबो जिन करू कि हम 9 दिन के भूखी है, अब जिन कहू, बस इतना कहू कि चढ़ती उतरती भूखी है। हाँ ठीक बाटे, ना कहबै। अच्छा अब चुप रहो। का चाची, खाना वाना खाए का आवत हो कि उपास हो, आ जाऊ? नाही दुल्हनिया, खाना खाए का आवत है। अरे चाची, तू तो कहत रहू हमरे बूढ़ा से कि 9 दिना उपास रहबै, और सुनत है तू पतोहू के अपने डांटत रहू कि खाना बनाए के दे। तो तोसे के कहत रहा हा? अरे हम अबही ना तोहरे दुअरवे से आए हैं, गई रहे खेते तो ऐसे आवत रहे हैं, तो देखा तोहर पतोहिया खाना बनावत रही, तो हम पूछा तो बतावे लगी कि अम्मा हमार 9 दिन के भूखी नाई हैं, चढ़ती उतरती हैं। बड़ी लबरी बा हमार पतोह, छोट छोट बात पूरे मोहल्ला में पहुँचाई देत है। आ तू चाची, जौन पूरे मोहल्ला में फेंकत हू ओकर का? नाही रे दुल्हनिया, 9 दिन के रहित भूखी, फेंकित नाही। का करी, हमार पेट पिरात रहा है, यही बिना नाही रहे है। अरे चला चाची, तू फेंकत हू, हम सब जानी थी। नाही रे दुल्हनिया, हम फेंकित नाही, सही में बतावत है, हमार तबीयत खराब रहा, यही से नाही रहे है। हाँ, अब चलत है दुल्हनिया, हाँ। हाँ, हाँ, जानी थी केतना फेंकत हू तू, बहुत बड़ी फेंकनी हऊ हो। बतावा, पूजा पाठ के नाम पे एतना फेंकत ही नी, का बताई इनका हम, बहुत बड़ी ढोंगी है नी। पूरा दिन भैंसिया के चारा होई कि घरवा काम होई? अरे भैंसिया के चारा पानी कई दिया और घरवा के सारा काम धंधा कई दिए है। अब लेकिन ई बतावा, तू कहाँ घूमत है यहाँ? अरे खेते, वहीं बगिया में तनी बैठा रहे और का। अच्छा, बगिया में जहाँ तसवा होत रहा वहीं बैठा रहा का? अरे तास वास हम नाहीं खेले। खाना वाना बन गवा बा, चला चल के खाए ला, ना मिली उली ना। हाँ, हाँ, चला खाना दो, बहुत देर हो चुकी बा।